अरे बुआ। नहीं दीदी। ई बनाऊ है? हाँ, दूसर बनाइ के लिए आए हैं। अरे तो मुँह मार देबू भौजी हमरे। अरे पतोहिया है दीदी। बगले से डोलाओ। चोंच लाल कइ लिहिन, के कहत मैरून लगावे के? अब इहे लिया के देत है। जैसे लागत 2 किलो भाटा के चटनी लीप के और ओठम लीप ले आइन। भाटा पीस पीस। इतना लिपस्टिक पोते हैं कुत्ती नहीं के। हट, देखाई दे ओहर ओहर हमई। कुल बढ़िया से इतना बदला बदला कुल। बैठी रहू वहीं। हे बुआ, बुआ। चल चंडाली, छिछनी चढ़ गया है हमरे। अच्छा दीदी, पी ले चाहिए। हम का कहत रहे, ओकर छोटका के बोला ले, तो ओकर तबीयत खराब। ले, ना पिए, जो। छोटकी के बोलाए ले, छोटकी के बोलाए ले। उहीं खड़ी भर रहू। खड़ी भर रहू, हिलू जिन, टस से मस जिन हो। अउ बाहर रिस लगवाबू ना, तो हम उहीं खड़ा कइ देबई। हम इनकरी की नाईं थोड़ो, चंपा क नाईं कि पतोहुन के उतल कइ देई। कहाँ गएन बेटउए, इन्हन के भतरे? खाली लइके सोवई आवत है भतारिन के, करतब एक पैसा के नाई, कत्ती। हट, आँखी के सामने भाग। बैठ भौजी। अरे दीदी, एकाएक जौन पठाए हो हिलवा में। कहत ही बैठ जाऊ। अरे दीदी। ऊ कहत रहे, हाँ। ऊ जवन भैया के पेंशन आए रहा अगली साल, अच्छा। त ई बनवाए रहू। हाँ। अभी हमें जमा तो मत ना आए। अच्छा। हाँ। तब दूसर लेबू? हाँ। चला, अपना जौन बनवाए है, एक दे देई तोहें। का कहू? नहीं, तू का कहू, वापस कहा? तोहर ननद उतरना पुतरना पहिने भुलाइयो। नाही बहिनी, फिर से बनवाई तोहें चलते। खड़ी रह, हट, उठ। बैठे त इन्हें कुत्ती नहीं के। तू बनवावा। हाँ दीदी, चलत हई बनवाए देबे। त कवन धरे हऊ? धरे हई उहे जौन बड़का मलवा। देखी। चला वहाँ चलत हई देखा। अब हाँ ले आवा, हमरे लगे इतना टाइम ना, जानत हू ना, इतना बड़ा बड़ा बिजनेस चलत हमार, और वहाँ हमार बिजनेस हट गए तब पतोहिया! ए भैया! कैसन पतोह है तो आज जा छी, सुनती ना शिट। अब का भया, अब का चिल्लात हऊ बुआ? अब का चिल्लात हऊ? जा, तू हटंगे से हार लेके आवा, तुरंत आवा। हार? बैठ। तोका का, उठ, उठ पहिले। पिन दे, साड़ी पिन दे। ई ढोंड़ी फोंड़ी दिखावत हऊ, अरे, पिन दे। एक काम कर,